ज्यादा पता नाहीं बहिनी बेटवा का होइगा, बहुत या दर्द होत बा, फूला बा, जैसा लागत बाटे, हमें लागत गैस वैस त नाहीं बनाई लिहिसी, बर्दाश्त नाहीं है। अरे बाप, का करी? अरे बहिनी, कहूँ देखाता तो नाहीं, नाहीं कहीं नेबुआ घोर के दे देती, तनका पी लियाई। अरे बड़की, ए बड़की, अरे कौनो देखाई नहीं परत है, दवाइया मंगाई लियाई, तनका पेटवा ठीक होइ जात। अरे राम, हम का करी, बहुत जोर से, बहुत जोर से बर्दाश्त नाहीं है। ए बड़की, बड़की मझली कहूँ भतरा काटी नाहीं देखाई परत है। हाँ नहीं तो बड़की रे। का हुए अम्मा, काहे इतना जोर जोर से चिल्लात हो? कवन काम है दादा? अरे मोरी मैया, पेटवा इतना तेज पिरात है, गैस बनाए है। अरे भतरा काटे, तू नेबुआ घोर के लाइके दे देती, पी लेतेन। हाँ, कि देखात नाहीं तोहरन के, चिल्ला सुनाओ, तब सुनाई, बस नाहीं देखाई अपने हिया में। अरे दादा, तो हमें का पता रहे कि तोहे गैस बनाए बा। सुबेरवा से चाय पी लिहू, पसरी हू खटिया पा। हाँ, दिन भर सोइबू तब गैस ना बनाई। अब जागी जाओ, चलो घूमो फिरो टहरो, तो कहाँ गैस पैस ना बनावे। अरे आई हो भतार काटा, हमें सुनावे। चली जा चुपचाप नेबुआ घोर के ले आवा, नाहीं जाने रही हो फिर। हाँ, सोई रही तो काहे करी, सोई ना। तीन तीन चार चार पतुआ रहते हुए चली काम करी हम। अरे दादा, तुहाँ अम्मा केउ काम नाहीं करे कहत है, लेकिन उठ के सुबेरे संझा अपन चला फिरा करो, घूमा टहरा करो, तो तबीयत ज्यादा नाहीं खराब होई। अतना अतना गर्मी में अच्छे अच्छे बीमार हो जात है, वही घर में पकुसबो तो का होई नाहीं। अच्छा रुक जाओ, हम लाइत बाटे नेबुआ घोर के। अरे राम हो, अरे दादा, बहुत तेज पेटवा पिरात है। हले अम्मा, हले पी लियो, अब गैसवा काट दिए। ई नेबुआ केकरे माई की रे बड़की? अरे अम्मा, अपने घर में हेरत रहन, नाहीं पायन, तब का ना है सझली एक नेबुआ दिहेसी, वह लाई दिहेसी, ओकरे रहा। तबे तो हमें लागत रहा कि नेबुआ हमरे पेड़वा माई की हुए। रुका मझिला सझिला, ठिकाई तक करे दुनो जनी बताई हम। बड़की रे, दिना भर घर ही ना बैठी रहो, चली जा नेबुआ पेड़वा तरह रखाया, गर्मी आई गए। अब सब तूरे वाले बहुत लोग रही हैं, जानियो, सबके गैस बनाए रही, सबके गटई सूखा रही, आ का ना है, सबके बीमारी धरे रही। अब नेबुआ बड़ा काम लागी। आ चुपाई मार चली जाओ, 2-4 घंटा वहीं बैठी रहो दोपहरिया में। हाँ, ना यका बची ना, नास होई जाई, नास। हाँ, चली जाओ चुप मारी के। अब हम आराम करी, बस थोड़े हमार गैस कटत बाय। ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, बस चली जाई थी। राम जाने बहिनी, हम कचाई गए हैं, कचाई गए हैं। जब से नेबुआ के पेड़ बैठाए हैं, केउ यहाँ से तूर ले जाई, केउ वहाँ से तूर ले जाई, और मंगियो को ले जाई, चोरियो करी है, मंगबो करी है। हमरे ससुर जी बड़ा मन शौकीन नेबुआ के पियड़ लगावत हैं। अरे वही पियड़ पे बैठ बैठ के नेबुआ तुर तुर गिरावत हैं। और वही तू नेबुआ कई चारम लवंडी लइके, लवंडी ससुर के पियावती हैं, लइके रस बनावती हैं, और रस बनाई बनाई हमरे ससुर जी का पियावती हैं। चला बहिनी, अपने नेबो पेड़ के आई गए ना, 2 घंटा हियाँ बैठबा दोपहरिया में, तब घरे जाब। हमार बुढ़िया सही कहा थी, अब ना सबके नेबुआ के लालिच लागत है, आमे के लालिच लागत है, अब जेही देखबा जे तूर तूर चोरा चोरा ले जाई, चोरियो ले जाई, परसैजियो ले जाई। हाँ बहिनी, अब चली रखाई लियाई बाय, तनिका 2-3 महीना भाई गर्मी रही तब गैस वैस सबके बनाई लिया था, तो तनिका घोर घार के पी लियो, नेबुआ का अचार धई दियो, इतना नीका बनत है। अरे मोरी मैया, हमें तो लागत है कि निचवा नेबुआ कुल तूर ले गईन। अच्छा, एकरिया माने सझिला हमरे ही माई की नेबुआ तूर के ले गई रहीन, हमें दीन हमरे बूढ़ा के पियावे का। अब मिले सझिला तब बताई। आ देखो, तब एक दिन देख के गए रहे निचवा ऐसे लथरा रहा। अब आज दादा दुइये चार नेबुआ निचवा देखात है और कुल ऊपरे बा, ऊपर निचवा अलग कौन आई है। चलो आज देखित बा कि ये आवत है तूरे, आज यहीं बैठ के हम रखइबे। आज जे आई तेकर खैर नाई है। राम जाने बहिनी कुल भतारा काटिन भूज के धई दिए बाटी। हाँ, हमारी एका फसल सुख से रहे नाई देती। चलो ठीक बा, आवे, आज देखित बा कवन भतार काटी आए, हमार नेबुआ चोरा चोराए लई जाती है। यहीं ऊपर बैठ के देखित आज के तमाशा। हाँ, यहीं ठीक बा, यहाँ बैठी रहे के देखियो ना पाई कि कहाँ बैठी हैं। आवे, आवे, आज भतारा काटा लोग का पकड़े ना, तो झोटिया झोटिया ना मारे तो हमारा नाम मोटका नाई। का हो ललका जीजी, बड़की जीजी माई की कलिया तूरा गरा नेबुआ मीठ रहा ना? अब मीठ रहा, बड़ी रसदार रहा दादा। अरे दखिना, हाँ, बहुत रसदार नेबुआ कागजिया हुए। अब चलो आज और तूरी के लावा जाए। अब पीहू अच्छा लागत है कि चाहे वैसे पियो और चाहे नमकवा भुरभुराए खाओ, राम जाने बड़ा नीक लागत है। अब ई नेबुआ बाय ना, हम लई जाई थी आज ढेर तूरब। आज तूरम कम से कम 8-10 किलो, तब लई जाब अचार बनाइब। बड़की जीजी दुपहरिन त अपने घरे राजी कहाँ जान पाई हैं। सुन दखिनैया, हम का ना है तूरित बा झुकाई झुकाई डरिया ना, और तो यहाँ रहा ताक ताकि केहू ई जान ना पावे। तूरा भतारा काटा लोग, तूरा तो रंगे हाथे पकड़ब तोहरन का हम। लेकिन हे जीजी, जल्दी जल्दी तूरियो, काहे कि बड़की जीजी आजकल आवत ही दुपहरिया में घूमे, कल इनके बूढ़ा झगड़ा होइ गया है, सुन परा है हम्मे। ये बहिनी बहुत बड़वार है नेबुआ हो, ला एक टोकरी तूर लिया जाओ, लेकर चल जा, कुछ बेच लिया जाई और कुछ का ना यूज कर लिया जाई। हाँ। राम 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 राम। हे ललका जीजी, तनका देख के तूरियो दादा, हमें तो बड़ी डर लागत है बड़की जीजी से, सही बताई थी। अगर कहूँ आई जाई है ना, तो हमारे इतना पातर पातर और मोट चढ़ बैठी है तो उठ नहीं पावा जाई। आ चुप रहती सुपकिया जगह, सब बात ना करो, तूरा जा फटाफट हम्मे। तूरा भतार काटा लोग, तूरा देखित बाय, तूरा देखी केतना तूरत हिउ सब जनी। बड़ी मोटहन डढ़िया होई के हाली टूटत ही नाई बाय। अरे ललका जीजी तनी जल्दी करती, बड़ा देर लागत है। जानत ही बगिया हुआ, सबे आवा जावा करत हैं, कहूँ केउ आइ जाई त बहुत दिक्कत होइ जाई। अरे तूरा तूरा, काहे दिक्कत होइ जाई तूरा? अरे मोरी मैया, ई तो बड़की जीजी बैठ के देखत ही हैं दादा ऊपरा से। अरे हे ललका जीजी बंद करो दादा, पकड़ी गयू। यही देखा बड़की जीजी रखावत नहीं। अरे हे ललका जीजी हे, बड़की जीजी ऊपरा बैठी हैं। राम जाने दखिनैया तोर आदत हमें तनिको नीक नाई लागत, हाँ नहीं तो। जैसा शुरू करी थी तूरे क जैसे खोद दिया थी। अरे जीजी, पेड़वा देखा, पेड़वा बड़की जीजी बैठी हैं, रखावत ही हैं पेड़वा कि केउ हमरे नेबुआ आवत तो नाई है तूरे। अब तो लियो, अब भई बवाल, पकड़ी गयू। का भई, बड़की जीजी हैं कहाँ रे? अरे ऊपरा ताको ऊपरा। अरे दादा रे, ई तो सही में बड़की जीजी बैठी हैं। अब का होई? तूरा तूरा भतार काटा लोग तूरा। तबे तो हमार बूढ़ा कहत रही अपने मइके नेबुआ बा हुआ। आ दोनों जनी मिलके सजली कजली कई के आज तूरी के लइके जात हो हमार नेबुआ। तूर तूर उरवाई दिहु है नीचे का। हाँ? आ ऊपर से परसैयो मांगत हिउ। तोहरे ही दू जनी चोट्टिन बाटिउ, हाँ? तूरा आज तोहरन का त बतइबे हम। आज दोनों जन का ई मार मारब ना कि तोहरे दोनों जनी का जनबू। आ तू घुंघटारा बड़ी साह बनत हिउ, बड़ी साह। यह तोहरा साह पनिया है। बस तो काबू हम सती साबतरी हुई, आ दूसरन चोरी करबू। अरे हे जीजी, छोड़ दे जीजी ना। अरे का ना गैस बनाए रहा तो कहन जाई दुई नेबुआ तूर लाई, और ज्यादा जरूरत नाई रहा जीजी, दुइये नेबुआ तूरब। छोड़ब भतार काटा, छोड़ब, है ना? छोड़ दी, जौन तनका लब्भा ई सब परा रहा, छूटे ना, छोड़ब ना।